यह देखा माई, यह देखा छार बदनियन के, देखा ये अपनी आँखी से। हम कहत रहेन त हमरे बतिया के यकीन तुहू नाई करत रहू। अब देख ला भरी आँखी, कवन कवन गुल खिलावती हैं तोहार तीनों पतोहिए। अपनी आँखी से देख ला, तब पहिने हैं भौजी लोग। अरे फुराई रे चंपावा, सही कहत रहे तै। का रे लोला लाल के नानी, का पहिरे है तन्हने? आय? कवन जलूसा निकाले हो सब जनी? भेसा बदले है लोला लाल के नानी लोग, भेसा। अरे तोहरे सबका कुकुर दौड़ाए दौड़ाए काटे का, जान लेत जाऊ। का पहिरे है रे? आय? छोट के बिटिवन के कपड़वा पहिरे है, फरकवा तोहने। आय? कवन दीस तोका ई कुल? सब जनी फरक का पहिर पहिर चली आहू, मुंह देखावे, टांग टूंग देखावत देखावत। ई कवन बित्ती बित्ता पहिरे हो तोहरे सबन? अरे अम्मा, ई फराक ओराक ना हुए लड़कन के। तब का हुए रे मोटकी घौलरवा? आय? का हुए पहिने है तोहने? कवन जलूसा? हमका सब जनी पागल जानती हो, पागल? आय? हम जानी न पहचानी न पाउब कि ई फराक हुए कि साड़ी? आय? अरे हमार आँख ना चली गवा अबहीं। अबहीं इतना बुढ़ौती हमरे ना छाए बा, जितना तोहरे सबही सोचती हो। हमहू अपने जमाना के हीरोइन रहेन, हीरोइन। आज बुढ़ाई गए हई। हाँ बहिनी, ई का कह देत हई पतोहियन के आगे, हमरो जबान फसल फसल जात बा। जानत हो भौजी, हमरे सबके इतनी उम्र होई के देख ला, तोहरे सबसे छोटे हई, तोहरे सबके आए पे हम पैदा भएन हैं, लेकिन देख ला, जब से बियाह गौन होई गए, मजाल बा कि हमरे सब ई कुल कपड़ा देही पर डाल ले होई बहिनी, इहे धोती साड़ी के ले होई त माई हमार मरती चमड़ा निकल जाता शरीर के। हाँ, नाही तो तोहरे सबही पतोह होए बहिनी, जवन जवन कपड़ा पहिरत हो, अरे पहिरे हो तोहरे सबन, और शर्म लागत बा हमरे। तब का चाहत रहू माई लोग, आय नंगे घूमे चाहत रहू, धोती साया न पहिरतू तो? आज तक हमरे सबका पूरे गांव भरे में, टोला मोहल्ला में केउ एक कुट जबान बोली ना पाए बा। अरे तो जब तोहरे सबके पास नाई ना तो हमार कौन गलती बा? जब रहबे नाई कि अखिए केउ नाई देखे रहत गऊ है, एक एक चवन्नी ताई सब मरत जात हो, तो इतना महंगा महंगा ड्रेस खरीद के पहिना पौते तोहरे घर में? आय? हमरे सबके बा तो हमरे सब पहिरत है, तब काहे तोहरे महतारी बिटिया सब मरचा लागी जात बा? हाय मोरी मैया, इन्होंने मारत हई, हमरे अम्मा के नौवा धसाई देत हई गौवा भरे में। अब अम्मा के काहे, हमरे भइयो के, बनवारू भइया के नकिया उकिया सब जनी काट के धई देत हऊ हाथे पर बहिनी, डुबाई देत हऊ नौवा पूरे गौवा भरे में। का नकिया पुछिया काट डराए रे चुरकहिया, आय? अब्बा उहे एक चुरकी पकड़ के दरड़ दिया मुँह तारे रोडवा पे, बताई देत हई, कट जाए, देखावा लायक मुँह ना रह जाबू तू। और एक मुँह का मारब ना, तो जाए के गड़ाम से गिरबू अपने दुआरे पे, जान लेती जाऊ। आ तू का बुढ़ंचा, आय? कौन बेजाह करत हई हमरे सब, ई बतावा। का देखात बा हमरे सबके? हमरे सब जनी कपड़ा पहिन ले ही, वही तहन नकिया कट के चली जात बाटे। बल्कि सड़िया में है, साड़ी पहिरा, यार पेट देखाए, यार पूरा हाथ देखाए, यार पीठ देखाए, कुल चीज देखात रहत है। अब फराके में कुछ देखात बा हमरे सबके? माने कि फराक पहिरे है, लेकिन इतना बेजाह नाई पहिन ले है कि कुछ देखात हुए। अरे मोरी बहिनी, पूरा टंगिया देखात बा भतरा काटी के। यस दीदवा का पनिया एकरे गिर गवा बहिनी। लाज शरमिया कुल धोई के पी लिहे बा धोई के। और तोको कहत बा कवन बेजाह पहिने हई हम। बतावत जा, बतावत जा बहिनी, तोहरा सबके बिटिया बहिनी ऐसे कुल कपड़ा पहिरत ही, बतावा इज्जत ना चली जाए बहिनी, टांग टूंग कुल देखात बा भतरा काटी के। अरे तो बुढ़ंचा जब टंगिया टुंगिया देखात बा, तो तुमसे कहने कि मार टंगिया देखा माई बिटिया आई के, ना देखा, आंख बंद कइ ले आपन। हाँ, जेकर ना देखो खड़ा भाई, आंख बंद कइ ले, हम तो पहिरे भी है, जानू कि नाई? और जौन फरक्का फरक्का करती नहीं, फरक्का नाई होई बूढ़ा, एका जान ला, ई वेस्टर्न ड्रेस है, वेस्टर्न ड्रेस कितना महंग मिलत है जानते हो? तोहर पूरा गांव बिक जाई हमरे एक ड्रेस में। लोला लाल के नानी लोग, कौने राजा महाराजा के बिटिया होए होए सब जनी आए रहत गऊ? तहर बाप लदाई दे हैं, आय? कै राज करे हैं तोहरे नाव, जवन सारा धन हमार लुटाई देती हऊ, फूंक के बारी देती हऊ। ए बूढ़ा, बापे महतारी के ऊपर तो चढ़िउ ना, ना पकड़ के अब्बे बुलबुलिया तोहरे नोच लिए, बताई देत है। देखत है रे बसंतिया, गजब एन्ने भौजइये लोग पगलाई गए हैं, जवन जवन शब्द बहिनी बोलत हैं हमरे माई का, का बताई, बर्दाश्त ना होत बा। ये मन कहत बा पकड़ के बस थुथुनवा रगड़ दे यही देवलिया में है। जितना के हमार ड्रेसवा होए ना बूढ़ा, दमवा सुन लेबू ना तो खड़े खड़े अब्बे ठाड़े बेहोश हो जाबू सब जनी। अरे मोरी बहिनी, ई का हमरे मुँह से निकल गए। एकर मतलब का हुआ रे मोटकनी घौलरवा? आय? का कहा था ते? हम दमवा सुन के खड़े खड़े यहीं बेहोश हो जाब? कितने के हुए? कितने के हुए तुम्हारे फरकवा रे? बताओ हमका। हम सुनते रहब, चाहे हम बेहोश हो जाई और चाहे हमरे आ जाए अटैक, जाई मर, लेकिन हम सुनब जरूर कितने तार फरक का हुए। ई कौन सुनावे वाली बात है बूढ़ा? आय? पूरा 80,000, 80,000 के हुए हमरे बड़की जिज्जी का ड्रेस, जानू? हमरे लोगन के कम नाई ना, 50-50 हजार तो हमरे दुनो जनी के हुए। 80,000 का? हाँ बूढ़ा, इतना तो हुए। हमार बड़की जिज्जी ऑनलाइन मंगाई है, ऑनलाइन कुल ऑर्डर की है, ऑर्डर। एका पहिर के ना हमार बड़की जिज्जी हमहू सब जनी जात हई नैहरे, नैहरे बियाह परा बा हमरे बड़की जिज्जी किया, वही सब जनी जात हई बियाहे मा, जानो। हमरे सबही फैशन बनाए के जात हई, फैशन। अरे मोरा दादा, ई पकड़ रे हमका कौनो। अरे ई घुघटाही भतार काटिन, ये तीनों मिला जुट के हमरे जब तक अटकवा न आई जाए तब तक मानिहैं ना। अरे मारी लइहैं हमका, मारी लइहैं। अरे माई, चुप रहो, चुप रहो, चुप रहो माई, ठीक हो जाबे, कछु ना भवा, कछु ना। अरे चंपवा, अरे पकड़ रे, ये घुघटाही, ये घुघटाही, ये मोटकी, ये घौलरवा, ये भुअरकी, हमका बेड़ कइ दिया थई, बेड़। अरे अम्मा, घबराओ ना, घबराओ ना अम्मा, अपने आप का संभारो। इहे, इहे घुघटाही भतार काटी, इहे कुल बेड़ करत है, ये बेड़ा गर्क करत हमार। जरूरत होत रहा तोका बतावे बिना बूढ़ा से, हैं? मैं जानत रहन कि एकरे पेट में कुछ पच ना सकत। अरे जब खाना ना पचत तो एकरे पेट में बात पचे बात? बहिनी, कहूँ बिलारी के पेट में कहियो घिउ पचा है? बाप रे बाप, हमार देहिया उहिया बहिनी कुल कांपति बा, कप, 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 कप। अरे बहिनी का करी? अरे अन्ने कुल घर लुटनी आ हैं, घर लुटनी हमार घरा लुटावे। अरे बहिनी, इतना उम्र बीत गए, हम कहियो 1000 का धोती नाय पहिरेन। और ये भतार काटिन 80-80 हजार का फरक्का पहिरे थी, फरक्का। अरे ददाई रे, अरे ददाई रे, अब तो हमार परनवा निकल जाए, निकल जाए, आज हमार जियरा चला जाए बहिनी। ओए अम्मा हो, केकर परनवा निकरे आए? जब मुड़िया पर तू चढ़ाए रहू है, तो परनवा केकर निकरे? गाँव वाले के? तुहिन तो बैठाए रहू है, लाख मना करत हैं कि अम्मा हो, मूड़े पर ना बैठावा, मूड़े पर ना बैठावा, लेकिन तू दुलारी पतोहा पाए रहू ना। ले, अब भुगता। अरे बहिनी, एन्ने भतरा काटिन उहे सोचत हई कि हम मर मुराई जाई, एन्ने के उखरा कुल बैठ जाए बहिनी, अपने मन के फूंके दहावे कुल। उहे हम रहत रहत देख नाय पाइत अपने अखिया से बहिनी, बोली देइत है चार टोकवा। अरे उहे एन्ने भतरा काटिन हम जिद कइले हई बहिनी कि बुढ़िया का मारी डराई कौनो विधा। अरे आज फराक पहिरे हैं फराक, भियान का जींस टी शर्ट पहिर के घूमी है, लोअर चड्ढा पहिर के घूमी है, तब उहे मोट मोट उनके सबके गोड़ देखू जंघा जंघा, जानू? हाँ, शर्ट पहिर के घूमी है, बिकनी पहिर के घूमी है ये लोगन। ए बूढ़ा का चमची लोग, चली जाओ यहाँ से कल्ले मा है, बताई देत है पूँछ दबाई के, देखाए ना पड़ू। और नाई तो पकड़ के टंगरिया अब्बे फाड़ देब कल से। हमरे बड़की जिज्जी के बारे में कुछ उल्टा सीधा बक्की ना बताई देत है ना, आज तोहरे सबका जीव बचब मुश्किल हो जाए। हमरे बड़की जिज्जी का सब जनी हमेशा मोट पातर निहारत जात बैठी बैठ। आय और का, तोर कमाई खाई थे रे चुरकहिया, भतार काटी, आय, जो हमार मोटापा निहारत है बैठी बैठ। कैसे, कैसे तोर जरूरत पड़ा हमें मोटकी कहाए का, आय? तोर हिम्मत केतनी भय हमें मोट पातर निहारे का? आज तो तुहका हम छोड़ब नाई, चाहे जौन हो जाए। अरे बड़की जिज्जी, तू ब्यूटी पार्लर में मेकअप सेकअप कराए के आहू? ज्यादा बोला ना जिज्जी, ज्यादा बोला ना, नहीं तो हम मेकअप सेकअप सब बही जाए, खराब हो जाए। जहाँ तक बात बाई चुरकहियन से, चुरकहियन से तो हम एक सेकंड में निपट लियब। ज्यादा बोलिहैं ना, तब पकड़ के जिभिया खर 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 खींच लेब, बिना जबानी के होई जइहैं, तब काँव काँव करिहैं। देखो जिज्जी कैसे बोलत जइहैं। अम्मा हो, ये देख ला अपने पतोहन के, घनघोर, घनघोर बेइज्जती हमार करत जाती हैं ई सब। समझाई ले माई, नाई हमरे लोगन से बुरा केउ होई नाई अब्बे। तोहरे लोगन से बुरा केउ होइयो नाई बा दुनिया में। अरे चुपाई जा जरे, चुपाई जा तोहने। बोलत ना जाए, हमें कुछ क्लियर करे के बा रे, क्लियर करे के हमें। सुन रे, सुन रे हमार मोटकी पतोहिया, सुनरकी पतोहिया सुन, हमें ना घुघटाही के बतिया पर रत्ती भर विश्वास नाई बा। तो तय बताओ, सही में रे, ई फरकवा बहिनी 80 हजार के हुए? सही में? और का अम्मा, का तू का लाग कि हमरे लोगन झूठ बोली थे? नहीं अम्मा, तो झूठ नहीं बोलत बे अम्मा। जानत हो अम्मा, रुपया कहाँ से आ रहा है? कहाँ से आ रहा? कहाँ से आ रहा गोरहरकी पतोहिया? बताओ, बताओ हमार चुरकहिया पतोहिया, बताओ। अब तो हमें मरवाइन के छोड़िहैं इन्होंने। ये अम्मा, ज्यादा टेंशन न लियो जानू। अरे केवल 5 बीघा खेत के धान बेच के और जिज्जी फरकवा लिहिन है। गए भैंस पानी में, ई जुल्फैया भतार काटी फंसाई दिहिस बहुत बुरे तरीके से। इन्हें से तो हम बाद में निपटब भतार काटो से। दो दो थरिया बैठ के गपक लेइहैं, पता ना चलत कौने नदी नाला में भाट दिया थी। और बात एहन भतरा काटिन के पेटे में पची नाई सकत, अब जान गए हम। बड़की माई, ई अपने मुड़वा बोरवा मूंगफलिया लाद के लइके कहाँ जाती हो, लोला लाल का नानी? अरे अम्मा, ई मूंगफलिया लइ जात है, रहिया में केउ गाहकी मिले तो बेच के कुछ पैसा मुनाफा हो जाए हमरे लोगन के। और रहिया में चलत चलत भूखो लाग जाए बड़की जिज्जी के, तो एक एक मुठा बैठ के कहूँ सोता है, सोता है, खाए के पानी पी लेबे और का करे लागे है यहाँ नहीं तो। अरे दैया रे, अरे चंपा बसंतिया, बुला, बुला ले एम्बुलेंस के, जल्दी से बुला एम्बुलेंस लेके आवे, हमका लाद के ले चल रे। अरे ना तो मर जाब रे। अरे अम्मा, अरे ले चल रे, ले चल हमका लाद के। अरे अम्मा माई ना बुला रे, अरे अम्मा माई बाद में करे, अब बचब नाई, नाई तो बिना अम्मा खोई जाबे तो नहीं, ले चल। ए, अरे एने कदरथना सुन के हार्ट अटैकवा आई जात बा हमका। अरे गजब गजब खेलवा खेली डारती हैं हमरे घर में है। बुलाओ, बुलाओ हमरे बनवरिया बेटा को जल्दी बुलाओ रे। दौड़, दौड़ ना तोर अम्मा अब सरगे चली जइहैं। ले चले हमें एम्बुलेंस में डाल के दादा। अरे बड़की जिज्जी भागा यहाँ से, भागा दादा, ना तो बहिनी अगर बुढ़िया कुछ हो जाए तो आज फराक पहिरे के जुलम मा हथकड़ियो लाग जाए बहिनी, जेलो के चक्की पीसे के पड़े जाई के, जान लिहू बड़की जिज्जी भाग ले तुरंत। अब तुहे देख के बूढ़ा का अटैक आए बस बड़की जिज्जी, भागा यहाँ से भागा। तुही न 50 कुंटलवा धनवा बेचू बड़की जिज्जी। अरे दखिनैया, अरे ललकी, हमें लई चल रे भगाई के, भगाओ हमका। तो हमार बड़की जिज्जी, तोरे शरीर सथवा सथवा तहार अकिलियो मोट के होई गे बाटे। मने कि हम तुमका भगाए पाइब, आय? हम तुमका उठाए पाइब बहिनी? बतावा, हम अपने उठ जा तुमका उठा उठाओ। अरे तुमका अपने हाथे गोड़े बल पे भागे के पड़े, तो भगतू काहे ना गोड़वा उठाए उठाए? भागा हमार जिज्जी सब, भागा। अरे भाग।